मामा, बताओ, हमार तनिक इज्जत रहा है, लेकिन वह तुम इज्जत मूत मिला देहो, हमार नाक कट गए है। का होइ गवा जो नाक कट गए है तुम्हरे, बहुत चिल्लाए रहे हो, हैं? होइ यो गवा, तुम्हरे बिटिया के बता रहन कि शादी जहाँ से करा रहे रहन, बहुत अच्छे से रही, बहुत पैसा वाले लौंडे हैं, और वहाँ शादी तुम्हरे बिटिया करा देहन। जब शादी होइ गई, तो तुम अपने जुबान से मुकर गयो, अपन बात से ने हट गयो। कौन बात से मुकर गए ना? तुम कह रहा कि दहेजे में यहाँ लौंडे के यहाँ अपाची देबे और तुम उका स्प्लेंडर देहो, स्प्लेंडर काहे देहो, हैं? जौन हिसाब से ने तुम सबको झूठ बोले हो, फ्रॉड करे हमरे साथ, हाँ। वो हिसाब से स्प्लेंडर ने हीरो पूछ देक चाहिए रहे, वहू ना देक चाहिए, साइकिल देक चाहिए रहे। अरे जानी तुम का, हम तो कोई मुकर गए। यो बताओ, हाँ। तुम कह रहा हो लौंडा हाई स्कूल पास है, हैं? ऊ कक्षा आठों नहीं पास है, कि वहू जौन मार्कशीट दिखा रहा हो, वहू नकली रहा है, फर्जी बनी रहा है। साला अंगूठा छाप कक्षा 5 पास है लौंडा। तो बताओ, वही हिसाब से अगर हम बुलेट, का नाम, अपाचे की जगह पे यहाँ स्प्लेंडर दे देन, बहुत बड़ा कमाल जानो कर। अरे हाँ, जानित बहुत बड़ा कमाल कइ दियो। और तुम फ्रिज और वॉशिंग मशीन कहे रहा दिया भाई, वहाँ नहीं देहो, बहुत तकलीफ हुई तुमरे बिटौनी के यहाँ, वही सब तो कहि दीन है। और हुआँ गारी हमका सुने के मिल रही, लौंडा बहुत गुस्साए रहा, कहि रहा जौन जौन दहेज में कहे रहा वादा करी ना, कुछ नहीं मिला है वादा। हमका लौंडा धर धर गुस्साए रहा है। महा लालची आए साले, पता नहीं ऐसी जगहन पे यहाँ जाके बियाह कराए देहो, ऐसे रिश्तेदार सारे मैलुआ, ऐसे साले जाहिल रिश्तेदार हम कभू नहीं देखेन। बड़ी बड़ी बातें पहले बहुत फेंकत रहे हैं, बता का बोले, 20 बीघा लौंडे के नाम पर जमीन है। और बाद में पता चला चार ही लौंडे के नाम पर 20 बीघा जमीन है, खाली 5 बीघा वही लौंडे के हिस्से पे है। तो हम मंगाए रहन वॉशिंग मशीन और का नाम फ्रिज, हम जब बात यह पता चल गए कहो शादी से पहले, तब हम दहेज पर लगवाए रहन, जहाँ सजवाए रहन, वहाँ से उठवाए लेहन हम। अरे तुम मामा, तुमका सुने में दिक्कत हुई गई। सुने में दिक्कत हुई गई। हम तुमसे यूँ बता रहे हैं कि पूरे उनके पास जमीन जो है 20 बीघा है, लौंडे के हिस्से तुमसे को बता दिया रहा है। तुम बहुत झूठे हो नंबर एक के। तुम्हरे जैसा तो हम बिचवनिये नहीं कहूँ देखे हैं, हैं? सारी रिकॉर्डिंगें मोबाइल में है। तुम अपने मुँह से कहत रहो कि लौंडे के नाम 20 बीघा जमीन है, 50-60 बीघा जमीन है उनके, तो लौंडे के नाम 20 बीघा जमीन है। अरे हाँ, जानी थे करी है। तुम सारा झूठ तुम्हरे फैलावा है। अरे वो सब छोड़ो, जानी थे ना। और तुम हमरे बरातिन के इज्जत तनकी नहीं कइ पाए। बताओ, हम तो कोई बारात लेके आए रहन और उनका तुम नाश्ता कायदे से नहीं कराए पाए। बताओ, हमारे 50 बराती रह गए रहे। अब अत्तन पर रुक जाओ, बता दे रहे हैं। काहे? कत्ते आदमी के बात भई रहा है, जबकि बराती हम पूछे रहन कतने आदमी लेके आई हो, तो बड़ी उससे कहें 60-70 आदमी आएंगे, हम लोग केवल पढ़े लिखे और बड़े शिक्षित लोग हैं और ये है वो है, हैं? तो कहे वहाँ 150 की फौज लेके काहे आ गए रहो, हैं? अरे तो लौंडे कितने जाने वाले रहे और उनके दोस्त यार रहे, हमरो जाने वाले रहे। जाने वाले रहे, भाड़ में के जाने वाले, उन जाने वाले रहे तो अपने घर का बुलाओ, अपने दुआरे बुलाओ, उनका तो तुम चाहे जो कुछ फौज पूरी बुला लो, 500 आदमी बुला लो, हमरे दुआरे काहे 150 लेके आए रहो? अरे हाँ, जाने बेइज्जती करवा देहो पूरी। बेइज्जती तो तुम हमार करा देहो, बताओ, बरातिन खवा नहीं पाए तुम। कह रहा खाना में बकरा होई और रोस्टेड तगड़ा वाला होई, तुम उनका या क्या बोटी रोस्टेड कर देहो और बरातिन के यहाँ बकरा खवा नहीं पाए, मुर्गा खवा देहो, यो तुमका चेहरा है? जब तुम वादा करे रहो कि तुमका यो खवेबे तो तुमका यो खवावे के चेहरा है? बहुत बहुत आए हो। पता नहीं कहाँ मामा ना होती तो सब खत्म हो जाते। आज जो हमारे बहुत बेइज्जती भई है गाँव में यहाँ। अब चुप्पे हो जाओ, बताए दे रहे हैं। शराफत से ने। बताओ। पता नहीं कौन जाहिल, कौन फौज पूरी 150 की यही रहे। सबसे पहले साले जौन चीज में टूटी पड़े तो पूरी लागे जिंदगी में कभू रोस्टेड खइबे नहीं करिन। ऐसा गपर गपर भर लिहिन कि सब साफे कर दिन, आधे पैन आधे नहीं पैन। इमा हमरे गलती है का? नहीं तो इमा हमारी गलती है का? तुमका बनवावे के रहे सैगर, उ तो पेट भर के खइबे करी हैं। अबे चूतिया आदमी, रोस्टेड आवत है तो आदमी खाते दुई पीस, तीन पीस, हैं? इतना खाते हैं। बताओ, इतना साला रोस्टेड रहा है कि बताओ, हम पूरे पूरे के चार पांच भगोना बनवाए रहन, सारा रोस्टेड साफ होइ गो। वहाँ बनावे बनावत थक गवा आदमी, और यहाँ साले खाए वाले डकार नहीं लिहिन, बता रहे रोस्टेड नहीं मिला। और खाना का बात कर रहे हो? खाना हम पकवा रहन 120 आदमी खातिर, हम कम से कम 5 किलो एक्स्ट्रा बकरा मंगा के रखे रहन कि कम से कम 100 से 10-15 अगर एक्स्ट्रा होइ जाए उन्होंने के खातिर। जब 150 की फौज लेके आए, तब हम जान बूझ के उमा जो है मुर्गा मिलवा रहन, मिक्स करवा दे रहन। साले नहीं के पूरी नाक कटवा दे कि बताओ, पूरी फौज, ऐसी फौज, गांजर साले पता नहीं कहाँ, जाहिल कहाँ से नहीं आए तो जानी तुम बहुत बड़े रहते तुम। खा खा पूरी इतनी दांदी मचाई नहीं है। तुम चावल इतना नाश करी नहीं है, सालन इतना नाश करी नहीं है कि कुछ पूछो ना। तौबा, तौबा। तौबा का, तुमका दिखाए तो रहन, तुमका गांजर मैनेजर जब पता रहे तो तुम वहाँ से ना करे होते तो तुम सकल लेहो पैसा देख देख के पूरी आपने मेरी बेइज्जती करवा दिया। अब मन करता है कि यहाँ से उठ के चल दें, कभी इधर ना देखें। इंग्लिश ना बोलो, बता दे रहे हैं तुमसे, ना बता रहे, हमसे बुरा कोई होई ना, बता दे रहे हैं हम। हाँ, इंग्लिश तो यहाँ जगह ला के हम बोली बोल मीठी मीठी बातें फंसवा देहो साले के यहाँ, पर जिंदगी में यहाँ तुमसे हम शकल नहीं देखना पसंद करी थे तुमरी। अरे हम जानित हैं ना, और ऐस करो सब, अब जो है लौंडे वाले हमरे गुस्सा रहे हैं, फैसला कर लो। फैसला? और का फैसला करो, हम इतने गारी मार नहीं खाए पे तुमरे चक्कर में यहाँ। फैसला अब होई थाने में यहाँ, समझो? थाने के कौन बात है भैया? दहेज प्रथा लगवे साले तुमरे सबके ऊपर। ई जौन अंगूठा छाप लौंडो हैं, इनकी जिंदगी सारी जेल में निकरी। जौन ई दहेज, ओकर सारी रिकॉर्डिंगें हैं। वो जौन जीमा बताव रहे हैं कि मोटरसाइकिल दिहो, फ्रिज दिहो, वॉशिंग मशीन दिहो, अरे मामा, सारी रिकॉर्डिंग है, तुम्हारी आवाज है, तुम्हारी रिकॉर्डिंग है। मामा, हम यूं कहबे करें। दरोगा जब चलई पट्टा है थाने में, सुन लो, यहाँ दरोगा जो है, लेडीज दरोगा है, इतना मारत है दहेज प्रथा के नाम पर, तो धर के वो खाल नोच दी, मारत मारत, बता दे रहे हैं। अरे मामा, हम यूं कह रहे हैं कि अब अच्छे से बिहाव विहाव निपट गया है, अब तुम समझाओ, ये लौंडे वाले समझाए, हम नहीं जाने थे कुछ, और हमारे तो पुरान रिश्तेदारी है, हम इस चक्कर में नहीं पड़ब। तुमहन सारा झगड़ा लगवाए हो, वही आदमी इतने खराब नहीं है, जितना तुम इधर के आग उधर, उधर के आग इधर लगाए लगाए पूरा आपस में यहाँ जहर बोए दे हो तुम। नहीं मामा, यह बात नहीं, हम तुम हमसे बताए थे, शकल न दिखाओ, हमरे दुआरे दिख ना जाओ, बता दे रहे कब हूँ। हाँ, अब हाँ। जौन उनका बात कहे के होए, उनका कह दो, हमसे डायरेक्ट कहें, तुम बीच में यहाँ ना पड़े हो। हम अइबे नहीं करब, हम जनते नहीं हैं कुछ, अब तुम जानो, वही जाने, हम ई मामले से बहुत दूर हो जाए और रिकॉर्डिंग वकॉर्डिंग सब डिलीट कर दो, हमका, हम तुम जाओ, तुम निकल ही जाओ, अब दोबारा हमका दिख ही गयो अगर, तो सोच लो तुम्हारे ऊपर पट्टा चलवाई हम। हाँ, हम अब दिखेबे नहीं करब, तुम अपन समझाओ, हाँ, वही समझाए। चलो, हम निकलो। हमार नाम ना हो अब भैया, हम चल रहे हैं ना, अब हम ई बिचमुनिया वाला काम कभू करबे नहीं करब भैया, जा रहे हैं। ठीक, सलाम वालेकुम मामा। हाँ, जाओ, वालेकुम सलाम। दोबारा दिखाई ना देहो ना, तुम्हारी टांगे तो पहले नचुएबे। बहुत तुम हरामीपना करे हो अब तक, हैं? इधर की बातें उधर, उधर की बातें इधर, आपस में खूब लड़ाई लगवाए हो। तो भैया, यह तुमका वीडियो कैस लागे? अगर अच्छी लागे हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दियो और कमेंट करके बताओ वीडियो तुमका अच्छी लागे, कौने टॉपिक पे यहाँ वीडियो बने के चाहिए, हमार सबकी कैस एक्टिंग रही, कैस माहौल रहा।